झुलनिया गिर गा नहरी में, पैजनिया बसवारी में, सारी देहिया गिर गला बलम के अकवारी में। गाओ रे पतोहिया, देखी गाय लेबे हमरे घर एकदम। ए झुलनी गिर गया नहर में, पायल गिर गया बसवारी में, सारी देह गिर गई बलम के अकवारी में। अरे दादा रे, तनिक तनिक सिखाए लागे रे गउँवा के भसवा। का हुआ हमारे जिज्जी सासु पतोह लहकारे हो आज? आओ, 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 दखिनहिया, आओ। अरे, आज वोल्टेजवा ढेर दिहे हरिया। देखते नहीं, पंखवा फर, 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 फर चलत है, परदवा उड़त है जंगलवा के। हाँ जिज्जी, आज वोल्टेजवा है तेज। या जिज्जी, गौतू नहीं फिन से, सुन लीत। अरे नहीं जनते, हम गावत रहन ऐसे जैसे अपने लोग बोला जात है, तो पतोहिया से कहन, "अब तू गाओ, तुहू गाओ हमरे गावे के बाद हमार वाला गनवा।" तब गाइस रे, उ मेर हमरे हँसी लागे, ये तक नहीं है, का बताई तोसे। या जिज्जी, तब अपना गाओ, तब बाद में पतोहिया तहार पुरियावे, हमहू सुन ली। अच्छा चलो ठीक है, हे बड़कू बहू, हम गाइत है ना, अब फिर से तू हमार गनवा पुरियायो, दखिनहियो सुन ले कहा थी। ठीक है मम्मी जी। हे जौ मैं जनती सैया मोरे अइहैं टेसनवई पे, हे खनवा लई के जाती टेसनवई पे, खनवा लई के जाती टेसनवई पे। अपना हम खैती अपने सैया के खियौती हाँ हथवा से। हे खनवा लई के जाती टेसनवई पे, खनवा लई के जाती टेसनवई पे। हे जौ मैं जनती सैया मोरे अइहैं टेसनवई पे, हे खनवा लई के जाती टेसनवई पे, अपने बलम के खियौती टेसनवई पे। हाँ, आज जिज्जी जवन मूड में है भाई, वोल्टेजवा तेज है ना, पंखवा जोरे चलत है नाते। अरे ललकी उहे दखिनहिया कहिस, "जिज्जी तू गाओ, तहार पतोहिया पुरियावे।" तो हम गाय भैन तब तक पहुँचे, अब पुरियावे जाती हमार पतोहिया, तहूँ सुन ललकी। तनी कोत्ते चलो हो दखिनहा। गाओ रे गाओ बड़कवा बहू गाओ, सुने सब है। ये जो मैं जानती होती सजन मेरे आएंगे स्टेशन पर, खाना लेकर जाती स्टेशन पर, हे अपने हाथ से खिलाती स्टेशन पर, अपना भी खाती अपने सैया जी को भी खिलाती हाँ हाथ से, हे खाना लेकर जाती स्टेशन पे, अपने सैया को खिलाती स्टेशन पे। हे जो मैं जानती मेरे सैया जी आएंगे स्टेशन पे, खाना लेकर जाती स्टेशन पे, खाना लेकर जाती स्टेशन पे। अच्छा गाई? आगे लागा जरी जाए। मोरी मैया, कहो ना दादा, गजब पतोह पायो जिज्जी तू। अरे बहिनी, हँसत हँसत पेट पिराए लागी हमारे जिज्जी। क्या मम्मी जी, सबको हँसाने के लिए हमको गवा रही थी क्या आप? अरे ऐसा कैसे हँसावे करती केहू गवावत रहन? अपना गायन तो तुहें कहन पुरियाओ, तोके दखिनहा सुना चाही, तोके ललकौ आई गई, वनहु सुना चाही, तो गाय दियो, सब हँस दीन तो हमें का। कोयली देवी गाती है तो बड़ी बड़ाई होती है, मैं गाती हूँ तो हँसते हैं सब। दादा रे, काहे केहू हँसी? अच्छा चलो, कोयली देवी का आवे खुशी में आज गनवे गौनई होई गए, कहो ललका दखिनहा। या जिज्जी, या कोयली के नौवा लेहो तो हँसाई गयन। अब कोयली के आवे के खुशी में आओ चली कुछ होटले सोटले में नीक नियर खा के आवा जाए आज। ए, आज स्टेशन जी का उ हरिया शादी का सालगिरह। ए हाँ जिज्जी, यही गरमिया में बियाहवा तय भय रहा तो गुस्सात रहे कि ठंडी में शादी करना चाहिए। हम तो फोने वोने बधाई दई दिहन। हम भी तो हैप्पी मैरिज एनिवर्सरी बोल दिए। हम तो दादा ई कुल मेरा नाई सीधा कह दी था शादी मुबारक हो। ये लो, कहीं शादी थोड़ी ना आज हुई है, आज के दिन हुई थी। वह तो कह दिया करी था कि बियाहवा भय रहा बाबू मुबारक होए। भल कोयली जानो बिच्छी का वही दिन अपना वाइनर धावक मिलिस जौने दिन एसडी सर जी का बियाह रहा 15 जून। ए जिज्जी, चली कुछ होटल में नीक नियर खा के आवा जाए, बहुत बढ़िया मौका है। खर्चा बर्चा जान लो नरदहवे देई कोयली का। सही मम्मी जी, चलिए कुछ अच्छा खा कर आया जाए, हमेशा तो घर का खाते हैं। अब जाओ केहू जनी कहो कोयली तैयार हुए। अरे हमरो मन रहा वीआईपी होटल में कहियो खावे चला जाए, बहुत दिन होइगा सही। जिज्जी हो चलो, जौन कब्बो नाई जिंदगी में खावा गए होई, जौन जौन चीज कब्बो आँखी नाई देखा गए होई, तौन तौन चलो आज खावा जाई। तो रुक जाते तो नरे यहाँ अमवा पका ली तब चलित। सोचे रहन वही गगरिया में धई के ताई दी और दुई चार रोज में पाकी जाई बढ़िया तब खावा जाई। ई जौन झोंकवा खूब बहाना करत है दुई चार रोजिया से, हौहरवा, वही में सैतिया कुल पेड़वा का अमवा झरी होत है। तब गएन है कुल बीने ना है, आज चार रोज से बीन बीन इकट्ठा करे रहन। गगरिया में धई के ताई दी, पाकी जाई तब बैठी बैठी चूसा जाई। जिज्जी उठो ही, तू तो वैसे लेटी हो, जान परे तोहरे गैस पकड़े है। अरे नाही रे, हरदम मैं थोड़ा गैस वैस पकड़त है, या पकाई दिया मौत चली। जा कहो तब झट से पहली तैयार हुए, चल कह दे कि चलो तोहर मन मनसाइन करे लाई चली हमरे लोग, निक निक चलो खाए आओ, हमहू के लागत है नरदवा पैसवा दे बदियम। अब और का जिज्जी, खुशी के मारे माता ना आई है बेचारा। हम भी जाकर अभी कोयली से बोल देंगे कि तीनों मम्मी चल रही हैं, हम भी चल रहे हैं, तुम भी चलो, चलो कुछ खाकर बाहर आते हैं। हाँ, और का मने जिंदगी में बा। हेलो दादा, उठ गन। बड़की माई रे, इतने दिया रस्या, कुछ नहीं आया भाई। अरे तो बच्चा सबर करे के परत है, बड़े बड़े होटल में ऐसा टाइम लागत है। ऐसा पहली पहली बाजी हमो ललकी दखिनहिया खाए बैठन तो कुछ नहीं जानी दादा, तो बहुत जल्दी आना रही। तो के जुगुर छल्ला बहिनी कही कि ऐसा देर में आवत है, बैठी रहो। अच्छा डिशेस खाओगी तो टाइम भी तो लगता है बनाने में अच्छे तरीके से। तरीके? ई का कहा थी, का कुल हम नाई खाबा जौन कहा थी। हम तो खंचा खाब, फुलकी खाब, जुलुअबी खाब, औ खाबे। हे बड़की माई, नल्ली वल्ली। अरे ये कुल हमरे लोग पहिले पहिले दाई जब होटल में खात रहन तो कहे रहन। नहीं रे ललकी दखिनहिया, तोहन के होश है कि नाई? कहा नाई गए रहा हमरे लोग जब ऐसे होटलवा में बैठा गए रहा वीआईपीया कि खंचा रिया, चाट रिया, फुलकी रिया, समोसा रिया, जुलुअबी रिया, यह कुल खाबे। हाँ जीजी, अब जान ले ठू बैलाए भर नाई गवा गए रहा यहाँ से बस। तब से तो हमरे लोग जान ही गयन कि चुपाई मार के बैठी रहे, खानाड़ी नाई बने खाए। जब बनी बनी का अब आई ढिस, तब खावा जाई। लेकिन चाहे जवन हुए, ढिसवा तो बड़के है होटल के नीक होता है। ढिस जो खाए लो तो भुलात नाई बड़े होटल का। हे, सब जनी ढिस ढिस कह के ढिस ढिसाए हियो। हमहू दादा देखी कैसन हुए ढिस, कहूँ ढिस खाए के फुस फुस ना निकरे घरे। आ जाओ दादा, जबनिया समारे रहो रे, कुल का कहत है, अब यहाँ पर नौकरवा तो। तब और क्या, अभी बेटा आएंगे, सुन लेंगे, क्या बोलेंगे? अरे जीजी, कोयली कुछ कह सकत ही। हाँ दादा, यह कुल नाई सुनक मिलत रहा, हैरानी रही। कहानी कहाँ कुल भगवती गड़े रह गा रे बड़की माई, पलियाटा धधा चला गा छुच्छा। जान परत हमरे लोग दलिद्दरीन होई, क्या जाने दलिद्दरीन ये जानत हुआ। अरे वो ऐसा छुच्छा पलियाट पहले धरा ना। तोहरे लोग कुछ ज्यादा ही जाने लाग्यो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। अरे तो ऐसा पहले पहल दाई हमरे लोग का भरा कहो जीजी, छुच्छा पलटवा अगवा धरा रहा तो हमरे लोग कही कि दहिजरा पुतवे जान के धरिया हैं कि और भुखाए लल्लाए। बात तो सही है, ई बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट का यह कुल चाल रहत है कि छुच्छा पलेटा धई दियो, ओकरे बाद देखी देखी और अंधन का भुखिया जागी और जागी और जागी, तब लीली है अच्छा दबाई का। ई बतिया तो हमहू के नाई नीक लागत रिया कोयली कि आगे लाला पलेट धई दी हैं, 2-2 घंटा बैठ के हुआ पलेट निहारो। तब तक कोल्ड ड्रिंक मंगवा दूं, पीजिए सब लोग, तो उधर आ जाएगा डिश बनकर। कोल्ड का मंगाईबू, खाए वाला चीज हुआ? नहीं जी, पीने वाला कोल्ड ड्रिंक, ठंडा। हो तो ऐसे ठंडा कह दे होती करे बड़की माई। हाँ, कान का ड्रिंक वाल वाल लगावत ही। ए ललकी दखिनहिया, मंगाई जा रे ठंडवा। सही कहती बड़कुआ बहू, तब तक पी ले, जौन गैस वैस होई कुल बाहरे निकरी जाई, डकार उकार अच्छे से आई जाई, तो बढ़िया से खाए मिली, पचियो जाई खनवा। नहीं जीजी, गटैया झरसी दिया था दादा जस के दारू। हाँ जीजी। या बड़की माई, हऊ गटैया झरसहवा ना मंगवाओ। हाँ, तब कवन? हाँ, बड़की माई, वह अमवा पियर के जौन जूसवा गाय का बोतलवा में भरे रहा था, पियर पियर। वो तो मैंगो शेक उसको बोलते हैं। ओ मुंगू सुक नाई, उ तो हमरे दुल्हा पिवाए रहे मुंगू सुक एक दाई हम्मा। काजू किशमिश छितरावा रहा था ऊपरा से बर्फ बर्फ डाल के। हऊ वाला कही था, जवन बोतलवा में भरी भर पियर का आवत था, मुँह छापा रहा था। ओ, फ्रूटी या फिर माजा कह रही होगी तुम। अब एक ठो फेंटुआ आवत है पियर पियर, मोरिडिंडा। एक ठो पियर पियर मोरिडिंडवा आवत है बोतलवा में। हाँ, तो कि तो वही फुंटुआ चाहे मोरिडिंडवा मंगाई दियो। या बड़को बहू, वह मंगाओ, हऊ कुल गटैया झरसा वाला दादा ना मंगवायो। मैं जा रही हूँ, बोल दे रही हूँ, एक स्लाइस बड़ा वाला, वही सब लोग पियो। हो देख रे बड़की माई, स्लाइस पी जाई। ओहो, भी मैंगो का ही रहेगा जी। तू तो मंगू मंगू करे हो ढेर, इंग्लिश ना छांटो, वह बोला आमे का। हाँ, तो वही वाला, आम वाला। अच्छा चलो, अभी तो मैं ऑनलाइन ऑर्डर कर दूंगी यहीं से, ऑफिस तक मेरा मैसेज पढ़ लेंगे सब लोग। और बताओ, इसके बाद कौन कौन सी डिशेज खानी है, उसी हिसाब से वो लोग लेकर आएंगे, बता दूंगी, वो भी मैसेज कर दूं। अब उहे डिशवा मंगाओ जौन कहा थी, डिशवा। अरे कोयली, डिशवा मा रकम रकम का डिश होता है, अलग अलग। कि नाई जिज्जी, हमरे लोग जब बैठी रहन, जुगुर छल्ला बहिनी रही, तब कहे नाई रही, डिश मा अलग अलग चीज होता है, जौन मन कहे तौन डिश खाओ। कोयली जानत ही बाई कि डिश माने एक्कै चीज। नाही रे कोयली, खाए पिए वाले रकम रकम के चीजी का नाम होत है डिश। हाँ, अलग अलग चीजें का डिश कही जात है। तब बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अच्छा बताओ, डिशवा कौने रंग का रही? अब वही मा रकम रकम के खाए पिए के चीजी का रंग रही और का। ओ, तब पोती नाई उठी मुँहा मा रंगा? हाँ, एक रोज डिश खाओ, 10 रोज मुँह लाल रहे। अभी तो कोई बेटा यहाँ तक आ नहीं रहा है, सोच रहे होंगे चली आई हैं पता नहीं कहाँ से बज गंवार देहाती। गेहूं के साथ घुन भी पीसा जाता है। मैं देख रही हूँ उधर जितने भी ड्रिंक करने वाले चीजें होते हैं सबको सर्व कर रहे हैं वेटर, लेकिन इधर नहीं आ रहे हैं। क्यों नहीं आ रहे हैं? उनको पता है कि आ गई है पता नहीं कहाँ से गंवार देहाती लोग। या बड़की माई, बहुत बोल जाती है देख। आ दादा, बोलिहैं काहे नाई, चलता के झिनकुआ के बप्पा इनका कान भर दीन है कि लइके जात तो ही पतोहा, देख लिहो तुहा सब जनी कचवाए दी हैं। तब जब चढ़ाए हैं तो इनका बात निकरत है टपर टपर। पापा सच में कह रहे थे। चल रे या बड़की माई, आ चल फुर्र से चुप्पे से निकर दिया जाए यहाँ से। और चल वहीं ठेला ठूली पर खोंचा रिया, चाट रिया, जुलूबी रिया, फुलकी रिया, समोसा रिया खावा जाए। ये बच्चा सही कहो, जो तो यहाँ खाबू तो एका जान लियो, एक एक प्लेट का 500-500 रुपया से कम नाई बैठी, और मांग खाबू तो और बैठी। ओ, तो दुल्हा हमरे कुल 500 रुपया हमें दिहे रहे, तब तो जानो यक्का मनई भरक दिहा है। वन्हे का पता रहा तने वीआईपी होटल में बड़कू बहू लइके चली है अपना चाटक मारा। देखो कैसे मुझ पे इल्जाम लगा दी। मैं चाटने के लिए आई हूँ कि तुम लोगों को चटाने के लिए आई हूँ कि अच्छी अच्छी चीजें चाट कर देखो कैसा होता है? हे फुरा, बड़कुआ बहू बड़ी चुप्पिनी, कबो कबो दादा जौने अवतार मा उतरी जाइली, गुस्सा देखो इनका। चला हो जीजी, कोयली 500 रुपया खाली धरे बा, और वही कुल भरे खाए। तब और का, ओकर 500 रुपया मा बची हो जाई, अगर जौन चीज ये खा कहत बा, वह खावा जाई। और वह कुल मा सवादो मिली हमरे लोग का, और यह कुल मा कौनो सवाद नाई मिली। आखिर अब आधा खावा जाई, आधा फेंक दिया जाई, और खाओ के नीक से ढंगो नाई रही। चलो चलो, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। देख रे बड़की माई, अब्बा इनके ऊपर हमरे रिस लागत है, उठा चढ़ी बैठे हुए हैं। देख कस टिभोली बोलत ही, हमरे लोग का सुनावत ही कि बानर का जाने आदि का स्वाद। इन्हीं भरे टिभोली बोला नाई आवत है। अब्बा हम